देखो, कस फोने फोन भिड़ाए बाटी, केहू फोन नाहीं उठावत है। आज या तो वार या तो पार। उल्टा बोल दिया। आज या तो आर या तो पार। नहीं, ऐसो नहीं। आज या तो आर या तो पार। अब यह कह मान का करी, वैसे निघरकट ससुरे का परिवारवे मिल गए हैं कि होश चेत कुछ रही न जा कि का कहे खाए। हेलो, हेलो, बुढ़ियो गुजरी, ससुइयो हमार नहीं फोनवा उठाए लेथी, मर्दा तो जहन्नुम का चला गया जैसे। वैसे हम अपने नैहरे के घर भरे के मनइन के चोरी हियाँ आइ के बतवाई थी कि केहू जान ना पावे कुछ, ना अपने भौजी कुछ पता है, ना अपने महतारी का, ना अपने बापे का, ना अपने भाई का, केहू नहीं जाना था कुछ। हमें लागत है कि ऐसे अगर हम छिपाइब तो हम घुटघुटी और मरब। यह रिसिया लागत है कि जाई अपने अम्मा भौजी सबसे कुल सच्चैया बताई दी, लेकिन अगर बताई दी तो एनहू लोग सोचिहैं ना को एका मढ़ी लइके आयन, भाग बिड़र के गए रही तो परी रहती अपने घरे दुआरे। खूब पछतइहैं अम्मा आने के बाद इनके लोग जब सुन लिहैं कुल। यही मारा हम कुछ कही ना है, उठौतो ना है हमार मर्दा कि उठाई ले। हमरे भौजी गई खेते पर बा, आए ना परा, दाव देख के तो हम लगाए है। हेलो, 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 हे दाई उठाई ले। आज अगर फोन हमरे ससुरे के मनई उठा लिए, चाहे हमार मर्दा, चाहे हमार ससुइया, तो बिहान हम कम से कम बीसन लोटा जल चढ़ाई। अब की अंतिम बार लगाई था। Hello, hello. ई हमरे ननदियो के मोबाइल कब्बो इनके ससुरे के मनइन के फोनो नाहीं आवत। और अगर कब्बो लगइबो करई तो आड़े बेड़े बैठे का, आखिर का बात है, का माजरा है, कुछ समझ में नाहीं आवत। आज यह चंगुल में फंसी है, अब बिना सुन लिहे जाब नाहीं। आज ये भिनावे से फिराक में रही कि हम फोने बतवाई अपने ससुरे के मनइन से, बाकिर तो दाव नाहीं पावत रही। झूठा इनसे कह दिया जाई था खेते, वहीं घर के पीछे लुकाई गए रहन। अब आज सुनी कह रहा कि आखिर बात का है। हेलो, हेलो, अब की अगर नाहीं केहू उठावा तो पटक दे फोनवा, फूट जाई। हमरे कुल गर्ज है, हम ही फोन करी था, केहू फोन बाहर से पलट के कब्बो लगावत नाहीं जब से आयन। हेलो। हाँ, का हो? का छोहा के फोन लगाई हो? अरे सासू अम्मी नमस्ते। का नमस्ते में नमस्ते करे हो? कहो, का मुहानी हो? कहाँ है? आज हमार वनसे बात कराओ तो कराओ। हाँ, बहुत मुहानी हो। हाँ, नाहीं कहूँ तब, मने मर्द हुआ तो मुहाई के का? जब से हम आयन, कान के उनका करिया जाओ, फोन फान ना लगावत हाँ। अरे बाप रे बाप, कहानी तो कुछ ऐसा रहा। ये हम ये हाल हुआ था हमरे टिकुली ननदियो का दादा। तब्बे तो ये अंदर अंदर घुटती हैं और कुछ ये बतावती नाहीं रही। हमरे लोग तो जानी थे यार राज रानी हुआ अपने घर का। यहाँ नौकरनियों से बदतर इनका हाल है। अहिरे मोरी मैया, लाओ और सुनी तो। हले लियो, बहुत छोहानी हो, बतुआ अपने मर्दे से। हे बेटउआ, हले रे, आओ, हले आज मोहान ही बहुत। हेलो, हेलो, हाँ बोलो, का हो? मुहात नाहीं हो तू हम्मे। अरे मने ई दिन रात तू ही खोसाई हमारी है, का काम है? मुहात ना हो, मुहात ना हो करी हूँ। मने जैसे जान पर हम तहार के होबे नहीं करी, तहार लड़का हमरे पेटे में पलत है, हमार भौजी कलिया हम्मा लइके गई है, अल्ट्रासाउंड करा के लइके आई है। हम नहीं केहू पूछत हो कि रिपोर्ट में का हुआ, रिपोर्टो पूछे कत्ती नहीं केहू फोन लगावा। हम अपने हियाँ नैहरे के मनइन से कुल छिपाए बैठी है, केहू कुछ जानत नहीं कि तोहरे लोग कितने पानी में हो। तो बताई दो ना। बताई देबे करब तोहरे लोग के चाल पर, हाँ। बताई देबू तो वह दिन तहार घर में लास्ट दिन रही। कुछ हुए, ताल पोखरा धइले बोल का करब। हाय रे बाप रे बाप, गजब कहानी है इनका। ई तो बाऊ कुल उल्टा होई गए। हमरे सब जानी सुख के गगरी में बोरल ही। हियाँ दादा दई रोजी ना करे, इतना दुख तो कहू बिटिया नाहीं पावत हुई जितना हमरे ननदियो पावत ही। आज कुल जानी पायन। ला दादा और सुनी। हेलो, हेलो, अम्मा से बात करो, हमें तुझसे फालतू बात करे के नहीं है। अरे सुन, सुन, अम्मा का दो, अम्मा का दो। हेलो, हेलो, हाँ का हो, का हो हमरे लड़के के दिमाग खराब करे हो तू? मने तोहे तमीज उमीज है कि नहीं? वो का इतना तू टेंशन देत हो दिन रात, तू तोहरे ही बारे में सोचे बैठ के। सब तैयार है। अरे मम्मी, तो ये बताओ कि मने और केकर जिम्मेदारी है तब? हियाँ आवे के नाहीं चाहिए, एको दाई वन्ना हाल चाल लेवे। सुनो, सुनो, हमार बात सुनो। हम कुछ नाहीं जानी, हम कुछ नाहीं सुनब, वरना पठाई दो हम आई वहीं हमार डिलीवरी निपटाओ सब। हियाँ अभी कल हियाँ अल्ट्रासाउंड करा के हमारे भौजी आई हैं और नॉर्मल निकरा कि कवन दिक्कत है कि का बात है, कुछ खोज खबर नाहीं सब जनी ली हुआ। और उनका बोला 3500 रुपया खर्चा होइ गए। कहो तोहरे नैहरे पैसा खर्चा होइ जाए, तोहरे बहुत खलत है। इतना काहे खलत है? तो काहे ना खले, कुल यही वरियस तो लागत है। भाई हमार आने जात रहा तो वैसे कहू कुल लाद फान के लइके आयो हियाँ, और हमरे ना आइल रहा था। और ओकरे बाद जब हुआं से हमार भाई चला तो राही मर मिठाई खरीद के हियाँ की इज्जत बचाइस। तो हमरे भाई भौजाई खर्चा होई तो हमरे खली नाई। तब जब इतना खलत है तो वहीं रहो जिंदगी भर। और कही तो तोहार भाई भौजाई बाप महतारी मिलकर तोहार डिलीवरी निपटावे, हमरे यहाँ नाई केहू तोहार सेवा बर्दाश्त करे करती। अरे बपई, अरे दादा, जवन जवन ना सोचे रहो तवन तवन मेर बात कही होत है। इतना सतावत हो ना मम्मी, देख लियो चाहे तोरे आगे कुल उतरी। हाँ हाँ, सराप लियो, सराप लियो, तू जितना सराप पाओ सराप लियो। ऐसन ऐसन तू बात बोलती हो, अब तहार बदा ना है हमरे घर में आवे। हाँ, और एक चीज और सुन लियो, अगर आवे के सोचियो तो एका जान लियो, तुम्हें दान दहेज के साथ हमारे घर उतरना है। अरे बाप रे बाप, दान दहेज के साथ अब हम काहे उतरी? अभी भाई हमार बनता साने का 40 हजार तक रुपया खर्चा कर दीस। सुनो, सुनो, वो तो वह आए रहे पहिल पठौनी बाहर से आना है, अब तू वहां से फिर बनता सहीबू। और बियाह गौन छुच्छे मुच्छे कई दिन हियाँ राज रजत हियो। इतना हमरे खेत बारी, बाग बगीचा, घर द्वार, पेड़ पल्लो कुल है, कुल के राज रानी बनबू, ऐसे फ्री मा कुल हिस्सा पाए जाबू का मरे के बाद हमरे? चुपाई मारी के दान दहेज मा सुनी लियो कान खोल के, double bed, sofa set, fridge, fridge, cooler, washing machine, AC, inverter, कुल लइके आयो, डाइनिंग टेबल वेबल। हाय रे दादा रे बपई, हमरे केहू कुछ ना दी है। अरे बाप रे बाप, ई तो बाऊ कुल बड़ा गड़बड़ मामला है। के अब इतना दे पाई? यही ओर से कुल चलत है, ओर से ना कुछ चलत है। रोल्ड गोल्ड के काने में नकली सोना पहिना के भेज दियो, ओकर पानी उतरत है। हमरे भौजी कहीं कि गाँव में घूमे जात हो, सबसे मिले उले जात रहन गाँव गड़ी मेहरारून से कि लाओ ससुरे से आई जाई, सबसे भेटाई नहीं, सब कही टिकुली बड़ी घमंडी नहीं गई, झांकत नहीं केहू घरे। वह कुल सोच के एक रोज निकरे चलन तो हमरे भौजी कहत ही हमें कि मने कनमा में की पहिन लो, नाक कट जाई, काव केहू कही। ओत्ता तो ओत्ता तो तहार सासु तुहें एक एक बित्ता काने के दिए, सोने पहिन के जातू नहीं सबके यहाँ। अब अपने भौजी से हम बात बना लिहन कि हमार कान खजुआत है, कट जात है, इतना गरू दे दिए, केहू से नहीं कहन कि नकली दिए रोल्ड गोल्ड। अरे बपई रे बपई, नकली रोल्ड गोल्ड रहा दादा, ये तो बुढ़िया बुझई तोरे किया पर है। तो ये बताओ, मने तुहा हम सोना गढ़ाई दी का? तहार माई दादा इतना जान बचाई लीन अपन, बिना एको रुपया दहेजे का तुहा पठाई दीन रचना रच के, कलबुट्टा करिया करिया तुरे हमरे बेटा फुसलाई लिए रही करेंगे लियो। हम चली बौरान है सोना गढ़ाई। अगर सोना चानी पहने के शौक है कि ससुरे से कुछ पाई, तो हुआं से जौन जौन कही था लइका आए। और सुनो, ज्यादा नाई, दसन लाख कैश हम मांगे तोहरे बाप से जब बियाह तय करे आ रहे, जानियो, तो 10 ना सही तो 5 लाख जरूर लइका आयो। कैसो? अरे बपई, सर सामाने तो बतिये दूर है, कैस वैस कान के दी। तो फिर अइबो ना करे आओ, जाओ जहाँ आटी जूरी तहाँ देखब छुच्छे तुहें भेज दी है, कही के तहार कहूँ दूसर बियाह, जाओ अपने स्थान है पमाने। ये ददई, हमरे पेट में लड़का तोहरे बेटवा के पाला था, हम का अपन पतुआ बनाई मने दूसर बियाह करिए, का हमरे परिवार मन के नहीं रंग मने इनका समझे ही। हम अब केहू से कुछ नहीं कहब, हम या तो अपन जान दे देब, ताल पोखरा धइ लेब, हम अपने भाई भौजाई माई महतारी से कुछ नहीं कहब कि काव काव दियो, काव काव नहीं। बहुत बुलुक्का ना चुआओ, हमर रुआ का अपन कला ना देखाओ। मने तो वैसे छुच्छे तू यह घरा में राजा रानी बना चाहती हो कि एकर पतुआ ना लइका होती। अब तो करिया करंगल है, साल भर अपने घरे तुहें राखेन। दूसर के होत तो वही लागे देख के तहार सकलिया कह देत कि हम ना राखे के का। कोनो बेहतुआ ना आ रही, समझू कि नहीं? तोरे नैहर मने तुहें पूछता उल्टे पाँव खदरता, हमरे सरा राखे रहन साल भर। जब कुल बात बन गए तब जाके नैहर करत हियो। अभी तोहरे गाँव के लवंडा एक ठो चिरकहवा बोला कौनो दच्चिदुरवा जौन आए रहा उ दादा, ओकरे आए तू 6-7 हजार रुपया हमरे घर का खर्चा कराए डारी कि हुम दुलुम में खाए वाला कुल जुटाए दियो, रिकिम रिकिम का कहत रही चीज मंगाई दियो। तब उ खर्चा भय रहा तब ओकर तो कटक नाई नाव लेत हियो। अरे तो गाँव गड़ी के लेवंडा रहा, कुल चीज जाहो चीज ओकरे आगे धरी चिरकहवा के हमरे गाँव में, तो खाइस पीस तो भले नाई लेकिन आग बखानिस तो। ये बपई, ओ देखो, खाए पिए का पैसा से खरीद के अलग से व्यवस्था कई रहा चिरकहवा का। ऊपर से बुझरो तू, तूने बाप रे बाप, 10-12 हजार रुपया वो देवायु हमसे कही कहे। ये तो, उ तो 10-12 हजारवा हम रुपयवा कह के देवाए रहन कि जब जाई लइके इतना, तो हुआं हमार ना होई, तोरो ना होई। अब बुझरो सुनो, हम काहे दिए रहन, हमरो सुन लियो। हम दिए रहन कि जब इतना लइके जाई तो तोहरे माई दादा भाई भौजाई का आँख खुली कि इतना सुतारे घर में पड़ गई, तो लाओ जौन दान दहेज मांग जात है, तौन मिले। और दिए मन के लोग हम कि हाँ दिलदार हैं, भिखमंगा नाई हैं। अब तू जौन बहुत तू करत ही, अभी हम तोहरे माई से बात करब, तू जानत का होई, तोहरे माई से बात करब हम। दिए तो बिटिया भेजा, नहीं ना भेजा। तो हम नाई कह पाइब अपने नैहर के मनइन से सौ सी सीधी बात। ये सौ से सीधी बात कि सौ के सीधी बात? हमरे जबान नाई सुतारे निकरत है, हम शुरुए से लड़बड़ान है बतुआए। कुछ सूझत है का? हर के कुल हुआं से हर के नाई, जब चले लाग रहन तो कहन कि मम्मी हो, 10-12 हजार रुपया दे दे, वहीं जाब समीज सलवार खरीद ले, पहिना करब रिकिम रिकिम के, तब तो नाई निकरा रहा। ये तू बहुत गभुआती हो, बड़ी बात तोहरे आवत है। दादा रे दादा, एक एक रुपया मोहताज ही हमरे नंदियो। ये तो बुढ़िया डाइनी है। राती हो अपने माई दादा भाई भौजाई, तो फोन लगाई के हम पकड़ा दो, हम बात कर लेब उनके लोग से, हम छुच्छा ना आए लायक तुम्हें भाई। कम से कम बियाह गौन करे छुट्टी पाई गए, तो कुछ तो खर्चा कहीं नहीं। कौन सा उन्हें बराती खवावे खाए, वह कुल से तो छुटकारे पा है। और एक चीज और सुन लियो, इखो बिखो अपन बनवा लियो दो चार छाठू हूँ। नैहरो से कुछ पैबू कि मने नाई पैबू, ऐसे चली आईबू कि हर एक चार ठा तुहैं हर से मिले। धरो, हम बतिये नाई करे खा तू आपसे। हाँ, हाँ, तू करो ई, कहो तू है, तू है, तू आप कहे वाली में की हो, कैसे हंसाए ये कह रही हो आप? कान के दहिजरू लोग चलाए दे रहे दहेज वहेज। जाओ पूछ लियो के चलाए रहा, जाओ हेर लियो के चलाए रहा। हम नाई अपने बिटियन का दियब का, वैसे पठाई दियब? या तोहरे पेटवा में जौन पलत है, मान लो बिटिया हो जा, बिना दहेजवे कह देबू का तू? इतनी गोरहर सुंदर नाई रही कि बिना दहेज के तय कर ली। देख परी तू। अच्छा, कहाँ है? एक बाजी हमारा और उनसे बात कराई दो। हो देखो कौन मेर बोलत ही हो, एकरे दीदम डर नाई है। लागत है जैसे सास से बोलते नाई ही, कस फरमावत ही देखो। हम का कस फुरमाई थे, ये कही तक जाए और बात कराई दो उनसे। ए बेटुआ, हे, ए बेटुआ, अरे हले आओ कान का एक दाई और बात करिए कैले। हेलो, हेलो, हाँ, का कहत हियो? कही थे कि तू ही समझाओ मम्मी का, देखा तो काव काव मांगत ही, कुल कहती जेवर गहना गढ़ा का आओ, कहती कि fridge fridge, cooler, heater, washing machine, हेन तेन लालटेन कुल लइके आओ। हाँ, ओकरे बाद कहती कि बराती बराती खाओ, तार माई दादा छुट्टी पाई, इतना नहीं कह सकत है। तो कौन गलत कहत ही? तो ये बताओ, आखिर कुल चीजिया यहीं से चलत है, वहां से ना कुछ चलत है, रोल्ड गोल्ड का काने में नकली सोना पहना के भेज दी है। मारे डर के ओका निकाल के धरे आई कि ओकर पलिसिया छूटत है, जे देखी तो जान जाए कि हाँ, नकली पहने ही। झूठे झूठ यहाँ सबसे हम बड़ाई करी था। कौनो जरूरत नहीं बड़ाई करे, जैसन घर वाले कहा था तैसा हम करब। जौन अम्मा कह दी चुपाई मार के, तो अपने घर में बात कर लो, ना कह पाओ तो कहत तो ही अम्मा कि हमार बात कराई दो, अपने महतारी से कराई दो अम्मा की बात, वह कह दिया जो ना कहे खाए। गजब हाल है रे दादा, हम तो जान पता सुन के मरी जाब, कैसे जियत ही हमरे टुकली ननदी ऐसन परिवार पाक। और एनहु कम मनाए रही, जौन जौन कदम उठाए ली हैं कि गांव भरे में हमरे लोग झूठा बाबा बाबा का बहाना मारे ना कि बाबा लोग बता रहे ऐसे ऐसे कही डारो, कम में रही। अपने पैर कुल्हाड़ी खुदे मार लिए नहीं, नहीं कहूँ ना कहूँ तो काना खोतर को मिलबे करते ना, कहूँ ना कहूँ कर ले जात हमरे लोग। लेकिन तो वही का करी, कुछ कहो लायक ना है, जहाँ तक बेचारो सोचे रही, तहाँ तक अपने हिसाब से एनहु टींके सोचे रही। लेकिन जब ऐसा परिवार में मिल गई कुकुर, हम धरी था फोन, हमें कहू बातें नाहीं सुने क, हमरे जौन समझ में आई तौन हम करब। खाइ लेब जहर माहुर, ताल पोखरा धइ लेब, हम अपने नैहर मनइन के नाहीं परेशान करब। हाँ, तो वहीं अपने नैहर मनइन का फंसा के मरियो, हमरे यहाँ कहू नाव ना लिहो, और नीक बा वहीं मरि जाओ अपने नैहरे, तोहरे ही नैहर मनइन का लागी, जानियो, हमरे लोग के लगे ना आयो कि हमरे लोग का लागी कुछ। धरो, हमरे लड़के के ना परेशान करो कि वन्हे दियो, वन्हे दियो, हम छोड़ लेनो से फोन। ये तो बुढ़िया गुजरी, वो छोड़ के अपना बतवाए लाग। अब बौराहे दयू दिहिन, धइ दी था, हम इनके लोग से बतिये नहीं करे। ला दादा, भाग जाई, नहीं हमरे ननदियो देख लिहैं, हम बतवाए भाई तो का सुनी।